अरे वाह मुन्नी, अले ले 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 ले, ले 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 ले, अले ले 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 ले। भूखी लाग बा हमरे पाड़ी के, खाना खाबू? ठीक है, हमार पाड़ी नहवाए देन है, अब चला तुम्हें हौदिया पे बांध के खनवा खियाए दी। तोरे खातिर नीक नीक हरियर हरियर चारा ला हई, चरी ला हई, मक्का के पेड़ ला हई, घास लाई, हमार पाड़ी खइहैं, दूधवा दिया घुटुर घुटुर, एक एक बाल्टी दुनु जून, है ना पाड़ी? ऐसे सबके पारी थोड़े ना सुंदर सुंदर होली। हमार पारी केहू खेते में नाहीं जाती, केहू के नुकसान नाहीं करती। हमार पारी हमरे घर में रहती, नन्हे नन्हे करती। का कहे भैया बाबू लोग, हमार पड़िया 2-3 महीना में बच्चा दी, और कुल कुल गउँवा का भतरा काटी आय आय नजरावती हमरे पड़िया के। रोज रोज टोना नजर झरवा झरवा लगाइत है, खियाइत है आटा के, का करी? हमरा पाड़ी सब नजरुआ दिया था, हैं? इतना आड़े बानी तो तब तब कुल मिलन निगहिया पहुँच जाला है। मने हो देखा दादा, हमारे इतने सुंदर सुंदर पाड़ी हैं। अन्ना हम बेचत थोड़ी ना, दूध दही घी खा तो न और मोटावे, ओकरा चाढ़ हुआ बा। कहा था भैया बाबू लोग, जौने जौने दिन कौनो भतरा काटिन के अपने अपने पड़िया के नजरावत देख लेहन ताकत, राम जन कहा थे, अखिया निकाल के गोटी खेलब गोटी। हाँ, हमसे बुरा केउ नाहीं होई। मने हो देखा दादा, इतना मर मर के हम एन्ने सेहत सेहत पालत हई, हैं? तो न मोटाए खप खाए, हैं? आ कुल कुल माई लोग गउँवा के छहर बदिनिए आय आय नजरुआ दे, हमार पाड़ी पतरी हो जात है, हैं? लेकिन हमार पाड़ी तो टेंशन ना ले, तोहर तबीयत खराब होवे नाहीं देबै, तोहर मोटका है ना, मोटका तोहर साथ दिए, ठीक बाटे, देखभाल करिए, हाँ। केहू तिरछी नजर देखब ना तो सीधा कइ देब, हाँ, नजर का जान लीहे, जे हमरे पाड़ी के ऊपर नजर डाली। आ तुही एक बात सुन ले, पाड़ी हो, केहू तुहे ताका ना तब सिंगिया लेके उल्ट देवा कर, हाँ, तो इसे पता लग जाए के तुहे ताकत रहा, के तुहे नाहीं ताकत रहा, ठीक है? आज से ऐसे करू, हमार पाड़ी हो। जाने भगवान भैया, कहे के नाहीं चाही ना, हमरे पड़ोसियन जो नहीं हमार पड़ी तवे, राम जाने बहु हमें देख देख जरत ही, बहु देख देख, उसे हमरा भैंसियो कहा, जैसे हम मोटा जाते, सोची एकर भैंसिया कैसे मोटा जात या। राम जाने अपने भैंसी के बचावत बचावत हमार जीव चला जात बाटे। हाँ, इहो इहो नाहीं चाहती कि ना सराप राप दे दी, हाँ, जे हम नजरुआ आवा है। हम तो गरिया दीते, हाँ, टूट सराप दीते। का करे भैया, गुस्सा लागल है। रोज रोज कहिया बड़की दीदी, तू तो दिने दिन मोटा चली जात हो, कवन चीज तोहर खियावा ली ने, हमका गुस्सा लागत है। राम जाने इहे जो कहा था, कहे तोहर करियाजा मांस खियावत है, लेकिन बचा दीत है, हैं? नाहीं तो गाँव के मेहरारून का दादा आदत इहे कुल बहुत खराब होला, हैं? हर बतिया पिंगल बोला करी है। अरे जीजी, ये बैठ के खाली भैंसिया सुहरैबू जीजी कि हमरा सबके ख्याल रखबू जीजी? हमरा सबके भुलाए गए हो का भैंसी के चक्कर में? आइ गए यहाँ तक सुंघा सुंघा ता, अरे तोहरे सबसे हम बच नाहीं पाइब दादा। मार के राम जाने नरक करे हो नरक, हाँ। कहूँ कहूँ भी जाइला सुंघा सुंघा चली गई है कुकुरियन खानी है, नाहीं तो कहूँ कहूँ तो ठौरुक से रह लिया देरी है, मने अपने पाड़ी के देखभाल करत है यहाँ। अरे हमार जीजी, का था महीना चलत बा जीजी, पता नाहीं लागत तोहरा भैंसिया का, हाँ जीजी, कहिया इनरी उनरी खाए के मिली? ओ तोरो कोटो नहीं क्या इनरी बना के अन्ने पेलाई, मने इनरी बनाए रातों रात खाई ली हम बाटब। मने इतना मेहनत करत है दादा, अपने भैंसी गोरू के सेवा पानी करत है, इनरी खिचड़ी हम खाओ कि चला सबके घर दुआरिया दिया बे इनरी खिचड़ी। अरे बड़की जीजी, वो हरियन कैसे बतुआत हो दादा, तनी हरियन तकबू? का है ना ललका, बहुत बानर वानर ऊपर आन है, ये हरियन आवत है यहाँ टोलवा। तो देखत रहन कि कहूँ आत ना जाए दादा, ना तो हमार भैंसिया का न भोट भोट ढारे ना तोरा खाए कहीं बैठ कहूँ जाए तो इतना आई। हाँ, अपने भैंसी के ज्यादा ख्याल रखी थे, जैसे मनिए है ना वैसे हमहू भैंसी बहुत ख्याल रखीला। अरे ठीक है जीजी, मने भैंस गोरू अनजान रहथिन, बोलता रहथिन, त जीजी हो ख्याल तो रखे के पड़ी अपने आप से। अब जीजी हो जल्दी खुशखबरी दवाओ, इनरी उनरी खियाओ दादा, बड़ा चस्का लाग बाटे इनरी खाए का। अरे पहिले आवे देबू समय तब तो इनरिया खाबू कि वैसे खाई लेबू, हैं? नाही तो एकदम लौछियाने पहिले से तहन इनरी, इनरी, इनरी। ए, जरे तहन के ला तो हमेशा पेटवा में अगिए लाग रहत है। हे बड़की जीजी, चलबू ना इहो बगीचा में, आज मौसम ठंड बाटे जीजी। चला दू चार झोंक बतुआ लेवा जे जीजी। जनबे करत हू अपने सबके, जब तक इनके उनके बात कही के नाई बतवे करब, तब तक खनवा कैसे पची जीजी? चला हो, छोड़ा भैंस गोरू दादा, हमेशा ही लपटियान रहते हैं, नहीं तो। हाँ बड़की जीजी, ललका जीजी सही कहत हैं, चल तो ना जीजी, हाँ, हमरे सबको जीवान है जा दादा, कौनो गाना सुना दे लहरदार। जीजी, हाँ, सुना हो। भतार काटो नहीं के जोन मेरे बहुत लगत हमार मोहई हुए। तब तो नहीं तो कहो दी बांध के दवाई भेजत हन।